8, 8, 8, 8। ये 8 बाद कितना आवत है? 11। चला, 11, 11। बुलाए रहे। कहन का हो बेचबा, त हम कहे भर लू है। का भैया, तो ऐसे भरते हैं? नाहीं, तौलत। तौला जल्दी जल्दी राजू। अरे का राजू, तौलत बाटी। राम। राम, राम। जल्दी जल्दी करा, करा। राम, राम। जा तौली का। और निकाल रहा है, कुल भर लेबो इसी। अरे राजू, निकारत है, देखत है। कहाँ निकारत है? थोड़ थोड़ निकारत है, जितना निकारत है उतना हम ले लेते हैं। ले। 5, 5, अनपढ़ है, बढ़िया है, बढ़िया है, 5। ले, 15, 15, 16। चार तराजू डारा, 16 हो गया। 16। पढ़े ना है तू ज्यादा, बहुत जुबानी करते हैं। ये हमें करें। 16। अच्छा, वो लागत है जौन तरपरा है, वो 18। डबल जोड़ा। 18। No, no, no. 18। बाबू 18। काम करता, हमसे कर दे। 18। जल्दी, जल्दी करो। 99, 99, 99, 99, 99, 8। 8। 8, 8, 8, 8। ये 8 बाद कितना आवत है? 11। चला, 11, 11, 11। यार, मालिक गिने है ना? गिने है ये, हमहू गिने है, तो उसे गिनत है ना अपन। हाँ, हाँ, गिनत है, गिनत है, घबराया जिन। सही बडानी ना मारते ना। आयो रे माँ। चला। कई भरा है? 11, 13। 13, 13, 13, 13, 13, 13, 24, 24, 24। बोरा पहले खड़ा कर ले। ये देखिए, ध्यान से भाग जा, जाओ तो फिर। जल्दी, जल्दी, हे सेठ, जल्दी, जल्दी भर ले, जे अर्जेंट है, हमरे बड़का भैया आए हैं, तब बवाल। हाँ, जल्दी, जल्दी करते, घबरा नहीं, जल्दी, जल्दी कर। 25, 25, 25, 25, 42, 42, कितना भरत गया तोरे से? 42, अरे मैं 42 किलो बाबा। 62, 62, 62। राजू भैया फोन करे रहे, आवत रहे ना, सेठ हमरे भर लेतन। इनका मना करे रहे काल। इनका मना करे रहे, ना बनाए, उनका फोन करी तो ठीक है। काल सेठ मना करे रहे, हम भी न आवत हने यार। जल्दी जल्दी करो सेठ, जल्दी जल्दी। का सेठ, तोका जब मना करे त काहे तू आया भरे? का भैया, का करी? तोरे घर में कई मालिक हैं, पहले बताओ। कहो, के बुलाए थे इनका? हम बुलाए रहे। का करे कि जब फोन मतलब कह रहे भैया के लगे, बड़के भैया आवत हैं, गाड़ी बैठा हो तो यहीं रास्ते में हैं। बड़के भैया का आशा लखब हम? तो लखबा ना बड़के भैया, हम ना लखब, हम करे है के देब ना, बेचब ना। अरे तो उनका भाई तो उन्हों को भाई, बड़ा भाई है ना, कहीं जो है कि तो सब बेईमानी मैं ना तो कुल हम करे रहे, बोले का बेचब अरे ना। का पैसे उसे ना दे रहे हैं का अरे वो? जौन कुल्ली नहीं उधारे लेके रहे हो पैसे। जा घरे में सीधे से। ना, हम फोन करते भैया कि भैया हाँ, बता जा तो। फोन कर। हाँ, रुका, फोन करते। ए भैया, तो से जल्दी जल्दी रुक जा। खड़ा हो। भैया, तो से 18। अरे रुक जा सेठ। अरे वो 18 का। हेलो। हेलो। भैया कहाँ है? बस कादीपुर पहुँच गए है। हाँ, तो कितना देर लागे लमसम? 5 मिनट मान के चला है, सुशील भैया मिल गया है, नहीं संगा चला आवत है। अच्छा, अब जल्दी आवा, शशि का जौन है कि काल आ रहे हैं सेठ, उनका मना कर दे रहे, सेठ चला गए, फिर बुलाई लिए हैं शशि। हम कहे बड़का भैया, बड़का भैया का आवे दे। तोरी के समझ में ना आया, मतलब घरे के मामले में आग लगावे आहन का? अब देख ला, अब उनका कहे है कि जौन है के। यह बौरान बाटे। आवा जल्दी आवा, समझ में ना आया। जल्दी आवा, काल सेठ भगा रहा, सेठ के हम पकड़े ही, आवा, आवा, जल्दी आवा, तबे फैसला होए। आवा सही है, बताए, रोज रोज ये सब जौन भी एक दाएं बेच दे, ओकरे बाद जौन फिर बेचता है। हाँ, हाँ। हाँ? अरे, पर वाला ऐसे कैले हैं, जो कि कुछ ना बोलिए। 5 मिनट लागे, हम आवत ही, अब बताई इनका समझ में आ गया। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, आवा जल्दी आवा। रुका रहे, आओ सेठ। लदत ना, लदत ना आइए। ना, ये कुल बोरी भरा ले, हम 70-80 बोरी बैठे। ए भाई, ये सेठ, एका कुल धरा बताई, एका कुल धरा। ए, धर, धर। अरे, नहीं, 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 रुका, आवत है ना, आवत है, भैया, आवत है, तो भरा, हटा उसे। जा, नहीं, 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 उसे हटा। ए ना, भर ले जाए भैया। अरे जा, अरे राजू, 5 मिनट रुका, 5 मिनट रुका, 5 मिनट रुका, रुका, आवे दे। तू भर ला। कैसे होए? नहीं, नहीं, नहीं। राजू, बहुत के है, बड़ा भाई है, मतलब उनका आवे दे, जब कहे, नहीं तो आवत है ना, जब 5 मिनट कहे ना, आवत है, काजीपुर मतलब पहुँचे ना, को निकले हैं। नहीं देखा। गाँव के जन मिले हैं। हमरे ओर ये लगा। हाँ। ढेर मालिक जिन बना जा। मालिक नहीं, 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 नहीं। वो बात थोड़ी होत है। मतलब जब भैया कहे ना, ए, रुका राजू, काल तोका मना कहे गिरे कि मतलब थोड़ी है। अरे नहीं राजू, रुका। नहीं, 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 नहीं। भरा जिन हो। ए, बोल, सुन, भरा। बता, बता यार। नहीं, नहीं, भरा, भरा, नहीं, नहीं। अरे, छोड़। नहीं, नहीं। इनका राजू बउराई के बा। छोटका भाई अब गिनबे ना करत, अपन जवन बा पूरा धान फान बेच लेत बा। मान पैसा हम कमाई कमाई देई, तो ससुर कुल बेच बिक के जवन बा अपन करवा। भैया, जल्दी चली। हाँ भाई, चल के जल्दी चला। चला, एकदम दिमाग खराब। कई दिन में बहुत गुस्सा लागत बा, का पूरा जमा करता है और यहाँ हम सब जवन बा कमाए कमाए मर गए है, या ना? हाँ। अरे यार, का कही, पूरा दिमाग। आए तो है ही राजू। हाली हाली चला भाई, कुल का बताए, हैरान होइ गए है ये एकदम, दिमाग खराब हो गया। बड़ी कर भैया। भैया, कौन? मैं कौनो दिखाता ना, देखा। अब भैया नमस्ते। नमस्ते। ई जवन है के ससी मतलब बुला रहे हैं सेठ के, जवन है के धन उन्हें बेचवात रहे, मना कह रहे हैं उनका। अरे राजू रोक नहीं पाया है। अरे रोका था, लेकिन जवन है कि हमसे झगड़ा ही किया था। भैया नमस्ते। वहाँ नमस्ते ओढ़ी बिछाई। हाँ भैया। किस धनवा कुल बेच लेते हैं, हमार सबका हिस्सा ना आई ना। अरे कुल कहाँ बेचते हैं हम? हाँ। हमरे सबका हिस्सा नाहीं ना। बाटे उ जानते हैं, जौन कुल एका करे रहे कि एका कुल खरीद के उधारे ला रहे, कुल पैसे दे के रहा। हाँ। जौन हम भेजत रहे वहाँ से? के का? जौन वहाँ से हम भेजत रहे कमाए, उ कहाँ जात हमारे लगे भेजत रहे? हाँ? इनके लगे भेजत रहे ना? बगैर बांटे ते बेचे कैसे? ई वाला जौन बाटे एका बांट लिया। अब बाकी कुल? मतलब जौन बा कुल बेच दिया रहा। कुल में हिस्सा ना हमार सबके भैया। बाटे, लेकिन जानते हैं भैया, कि जौन बेचे है एका, एका कुल वहीं जौन कर्जो कुल लीन रहे, कि जौन उधार कुल लइए, बैठाए उठाए रहे, कि खदियो दिए डारे रहे, ओकर कुल के दे ना। और ससुर जवन हम भेजत रहे कमाए के, ऊ कहाँ के ससुर? ओकर मान कमाए कमाए हम देहे, तोहार बियाह गवन के हे, कुल कई देहे, ओकरे बादो जवन बा, तू लइए, लइए, का जानी का करत है, ससुरारी देत है, मेहरारू के देत है, का बनावत है, मेहरारू के देखत है, उतना मोट मोट छागल बनवाए है, गहना बनवाए है, कुल अपनेन के बनवावत है, हमार सबके का होए, इनके बियाह करब, हमार मेहरारू ना, तेकर मतलब जवन बा, तोहर कुल दे जाए, तू अपन पेलम पेल मचाए रहा, घर दुआर बेचे जा, धान। तो आज सुबेरे फिर बोलवा लेन, हम कह रहे ना, हम करे कामे, मतलब आए देखत है, भरत थे। हाँ। तो नहीं के हम फिर भाई मरुक हमसे से मैं झटकी झटका होई गए। कहो। हमके रुका भाई, ये 5 मिनट जो है कि आवत है, और ओकरे बाद जो है कि तब भरवाया। वो छोट है तो ओकर कुछ न हो, ओकर हिस्सा नहीं ना। हम अकेल खेते में करी थे और घरे में करी थे, सबका हमन करी थे के भरवा देते ही जौन करे को कैली जा। हो? हाँ। के जवन करे को कैली? हाँ। अब चापब सही हो जा, चापब सही हो जा। हम बुलाया नहीं, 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 अरे, जब से बुलाया है, अब नहीं आया। बुलाया है। नहीं, हम पूछ रहे थे। अरे, का, के सारे मारपीट करे हैं? ऐसे, ऐसे। नमस्ते भैया। नमस्ते। के बुलाए रहा हो? हाँ? अच्छा, ये कुल धनवा बेचत हन का भैया? ऐसे, के बुलाए रहा? साथी तो बुलाए नहीं। का छोटकू भावा? हाँ। तो साथी नहीं। अरे भैया, हम ना बुलाए रहे। नहीं, कैसे, कैसे ना बुलाए रहे? हम ना बुलाए रहे। कहा तहन सेठ? हाँ? हम ना राजू, पाटन पूछता, कहाँ ले आए, कहाँ पैसा ले हैं? हाँ? कितना पैसा दे रहे हैं, कहता हूँ, जौन? 6400 रुपये। 6400 में आज लेन सुबेरे सुबेरे। का के पैसा? हाँ? आए? का तहन तोर सामान? दे दे के जौन काते बुलायो ना रे? के? हाँ? इनके से अपने आए सवेरवा। अरे अपने कैसे आई जाई हैं? बगैर बुलाए कैसे आई जाई हैं? सुबह आए तुरंते हम रोक कहाँ अपने आया है? अच्छा बतावा, जब पैसवा हमसे लिहे, कहे कि उधार दे दे, हम देहे, तो बोला तब आए ना। तो कैसे कहा तक ना बुलाए रहे? कहन का हो बेचबा, तो हम कहे भर लूहे बा। कैसे कहा नहीं, सब रोकत रहे इनका ना। अरे समझ में आवत है। कैसे कहत रहे हैं? कैसे कहत रहे हैं? अरे, अरे, कैसे कहत रहे हैं? अरे, कैसे कहत रहे हैं? मार करे हैं, कैसे कहत रहे हैं? मार करे हैं। जाए, जाए। कहाँ जाए दे? अरे, जाए। बउराई के बा, कुल बेच दे, अरे, तुम मेहरारू को इज्जत देत बा। बउराई के बा। अरे, रहे दे। एक जने बियाह था, मैं कहाँ से करब? अरे, कहाँ से करब, हाँ? कहाँ से करब? अरे, रहे दे, अरे, हम जो इतना अब भाई, तोहार थोबड़ा बिगाड़ दे। अरे, रहे ओका दे। जान ली है। अरे, रहे दे। नहीं, मैं तो कहना भाई, रोका तो है। कहाँ थी? अरे, दिमाग खराब करबा तब। अरे, अच्छा, अच्छा, अच्छा। जा, जा, इनका, कहाँ था? बोल दे ना। बोल दे। कतनो मारब, पहले जब पैसा ला कुल दे, पैसा ला दे, ओकरे बाद हम धान ला दे जी सेठ। आज अड़बंग होइ जाए। पैसा हमार देवाई दे। सेठ, चुप रहा तू, बोल। पैसा देवाई दे, पहली बात तो अरे हाँ। हाँ, सेठ मना के। हाँ, बोला, तब आए, हम हमें बताए। हम ना हिस्सेदार हैं। हम हिस्सेदार हैं। ये नहीं ले। हम हिस्सेदार ना है। पैसे भाई के ले ले हैं। तुम्हारी ही है। पहले कुल पैसा दे, जितना गहो, चला गहो, अब धान न जाए। आज तक हमें 60,000 ले हैं। हमें लेके पैसा ना। हमका कुछ पैसा ना। 60,000 लीन है, का कहे? हम भेजे 1.5 लाख, उससे ऊ का होई गे? 60,000 यार ले ले, कहाँ खर्च के है? खर्चा होई। कहाँ खर्च के है, बताओ हमें। वो जौन देख रहा, सबका दे दे, जे के कर्जा उर्जा रहा। अरे कर्जवा कहाँ से होई जाए? हर महीनवा कमाई देखे, कर्जवा कहाँ से होई जाए? सुना, हमसे कहेन, हमरे ससुरारी में बियाह पर दुकान दुकान गहना मोटवा देवई है। ससुरारी ढो ढो, ससुरारी ढो ढो ले जाता ससुर, ससुरारी ले जाता, बउरान है ससुर, ससुरारी ले जाता है। मार दिए रहै द बेचारे के। तोहका हम काट गया रहा। अरे रहै द बेचारे। ज्यादा बउराई गया हवा। ससुरारी ढो ढो देता हो। बहुत मार दिए बेचारे के। पगलाए गए हैं ससुर। ससुरारी ले जाता है, यहाँ हम बियाह थाम है, बियाह नहीं, बियाह थामे कहाँ से करब? फराजू, फराजू लाई। अरे, 40 गाड़ी, 40 गाड़ी भाड़ा कहाँ दे, बहाना कहाँ लाई? समझाइए, बात समझाइए। तू पागल हो गया है। इनका हम सोचे कि इनका जिम्मेदारी इनका मलिकई दे दे, मलिकई दे दी, पागल हो गया है नहीं। बोरा बंदी उठा, जा इसे, जा तू सब, जा भागा। जा, हटा इसे। भगावत कहाँ जात बाटी? जा ना करे, सब मूड खराब कर, जान लिहे। बगैर पूछे पैसे, चला जा कायदे से। हम ये हल्के में लेते हैं, इनके साथ साथ इनके पुस्तक खरीद ले, वैसन बनिए है हम। समझ तो है रे यार, औकात दिखाते हैं, दिखा दीजिए, तब खरीद ले, घर सही थे ना सब। छुरी, छुरी, छुरी वाली बनी समझे। फटका ले, लग भगा दें। जा, चला, हम सब जान लिए। का बोलत है? हम जान थे कायदे से दुआरे चला जा। जितना तोहरे गर्मी है, पहले बतिये सुना। अगर पूरे परिवार को बुलाए, अगर पूरे परिवार को बुलाए, आज के बाद दिखाई जिन परे दुआरे। ठीक, ठीक। लेकिन तुम ही सबे सेठ है घेरबा, फिर सेठ घेरबा। हाँ, जब जरूरत पड़े तब हेरब। हाँ। तू ना आइबा ना, जे नहीं आया, जरूरत ना है ना, हम बुलाए ले मालापुर के राम नारायण सेठ को बुलाए ले। अरे एक बढ़िया मऊ देखे, बहुत बढ़िया करते हैं। जौन तोहार खास मीत है। हाँ, हमरे खास मीत से बुला ले भाई, एक महीने सब जात है जा, लेकिन एक महीने ना आए दुआरे ही तब बताया तू। वो अगर आज ही बताया। जा, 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 वो आई है ना, जा।